साढ़ू भाई, गुड नाइट, फाट। साढ़ू भाई। हाँ। अरे यार, कहियो स्कूले नाहीं गयो। हाँ। और इंग्लिशिया याद बा तोहरे? भैया, का करी हो? हाँ। इंग्लिशिया ऐसे याद बा रहा ना। हाँ। देसियवा सस्ता पड़ा था। बात तो सही है। अच्छा। और महंगा पड़ा था। हाँ, हो, तबे तो याद बा। हाँ। यह नियर अगर अंग्रेजी बोलबो, हाँ। मार जाओ बाजारी के भाव। का भाव चलत है भैया? अरे भैया, यहाँ हुम्मी खुम्मा चलत है। यहाँ अगवा 50 चलत, अगवा 60 चलत है। हाँ भैया, तो हम्मे नाहीं चाही भैया, हम खाबे नहीं कर मत, हम जाते ही। अरे सुनो, सुनो, सुनो। सुन, हाँ। साढ़ू भाई, इतना दूर से कैसे आए हो? मने कौने काम रहा? अरे साढ़ू भाई, तू नाहीं जान पायो। बताओ जी। डाकखाना तारीख परा बा हमार। डाकखाना तारीख परा बा? हाँ। कै तारीख परा बा? 15। तो वो 15 तारीख पूछे आए हो? अरे भैया, हमरे याद नाहीं रही। हाँ? तो 15 तारीख, 15 तारीख का बात तो सही है। अच्छा। और मर्दे, तू 12 किलोमीटर से यहाँ से चला आयो, पूछा है। हाँ। वही केहू मोबाइल में पूछ ले, केहू से पूछ ले तो बता बात तो सही है। मर्दे सामी, तू यह ना है मेरे याद रहा। देखो, केहू फोन आवत बा। हाँ हो, केहू फोन आवत बा, रुको। ए, फिर हुआ सर, हुआ कर्जहर हुआ, ए सर। दिन भर में 10 दाईं फोन करत। ना उठत वाला हम उठा दी। नहीं भैया, उठाओ जानी था, यहाँ तक उठाओ जानी था, यार। अच्छा, तो बतवा लो। हाँ, हेलो। हाँ भैया। हाँ। कहाँ हो? ए भैया, ये कहाँ है? सौरहम तो खड़ा हो, सौरहम। भैया, तू काम रहा। कौन काम रहा भैया? अरे भैया, वो गोंडा चले के रहा। क्या मर्दे, हम फैजाबाद में है। अच्छा, ठीक है भैया, रखी तो है ना। हाँ, ठीक है भैया, बाद में बात कीन जाई, लेकिन संभाल के रखियो भैया। हाँ, चलो, अच्छा, बढ़िया। ठीक। कहो साढ़ू भाई। हाँ। अब तो गुटको नाहीं खियाओ मर्दे सामी। ए भाई, हम खाइत नाहीं, खियाइत नाहीं। बात तो सही। जा मर्दे सामी, लाओ दियो 10 रुपया दियो यार, जाई ले आई हम, अपना जाई ले। तू घर से चले हो तो 10 रुपया लेके ना चले हो। जल्दी बल्दी में चलना है भैया। हाँ। जल्दी बल्दी में रहना है। और साइकिल उठा चल दियो। और साइकिल उठा बस चल दिहन। अरे 10 रुपया जेबी में रखियो। नाहीं रखेन हो। लाओ दियो तनका जाई। ए। हमरहू नाहीं बा। ए, तोहार फोन आवत हो। हाँ बाबू। रुको तो। यस कर्जहरू जौन अपन। हेलो। हाँ। हाँ भैया, चल आए, कहाँ हो? अरे आवत है यार, का भाई, का बात, कौनो बात है का? अरे जौन 2000 रुपया ले रहो का कहिए जी। अरे हेलो, मर्दे, आ लेके जा यार। तो मर्दे सामी 2000 रुपया खातिर जान तो एकदम खरीद लियो का मर्दे सामी? आ लेके जाओ। फोनवा रखो ही। हाँ, रखेन भैया, हाँ, काटेन। कहो तो है, 10 रुपया जेबी में नाहीं रहा आज की खाए का। हाँ। और इतने ताश खाते 2000 रुपया। मर्दे सामी मोबाइल हुआ। ये तो झूठ बोला मर्दे सामी। सही है। तो भाई ये ना पता है। दिन भर फराडे करो। और का मर्दे?